भैया नमस्कार, हम चंदे गुरु। देखा भैया, किस्मत फिल्म क पूरी टीम देख ले, इहे इतना ही नाहीं, अह देख, जाना। आया देखा। तो भैया आप सबके देखा था इधर खाना, तो भैया ये समय लंच का टाइम भवा बा, पूरा किस्मत के जितनी टीम बाइन भाई। पनीर है, जिसको खाने को बतावा। हाँ, आवा। और पूड़ी दहो, पूड़ी दा। और देखा इधर सागर भाई हैं हमारे डायरेक्टर और भैया राइटर। और इधर देखा भाई सब हैं हो, देखा चिंता ही होबा। ओहर देखा हमारे काजल जी और रचना जी और धीरे धीरे भाई छोटू, उ सब भैया मित्र लोग जितना इस मतलब भैया जे किस्मत फिल्म के जितना लोग हैं मेंबर, एकदम भैया एकदम जी जान से लगा है। और इधर देखा रोली डोमपुरिया भाई, जाना कॉलेज के सीन होते बा, देख ले या पूरा कॉलेज। का काजल? पूड़ी, पूड़ी, पूड़ी। पूड़ी, पूड़ी, पूड़ी। गाइस, देखा ही ना, शादी की खुशी में बहुत गोश्त दिए हैं यार। शादी खुशी में देखा इधर भाई साहब सब एक तरफा। विदाई भाई, विदाई भाई, 10 मिनट तक भोजन। पवन भाई देखा, का हो पवन भाई? अरे बहुत बढ़िया, आज चलो भौजी खाते का बड़ा दिन बाद भोजन करवाए देन चंदे भाई। हाँ, देखा इधर माता जी हैं और काजल के माता जी हैं नी। और इधर देखा मंटू भाई, इधर देखा भाई सौरभ भाई, आदर्श भाई, सॉरी। और इधर देखा भाई साहब ने छोटू कैमरामैन हमारे। अरे कैमरामैन नहीं यार। अच्छा भाई, तो सीन के हैं भैया, एक्टर हैं, देखा सब खात हैं। देखा भाई लोग इधर सब एकदम लपटियान हैं, जाना हम खियावे पे लपटियान है, देख ले सब एकदम जुटा है। चंदे गुरु खात नाई बाटे। हाँ? चंदे गुरु खात नाई है। और भाई साहब, ई सब देखा तो बड़ा दबाए दबाए के खात हन भाई साहब, जानत है प्रोडक्शन कमजोर बा तब, जाना। मालकिन बनाए और खात नाई है। हाँ? गाइस, इनकी मालकिन बनाए हैं और खात आत नाई है चंदे गुरु खाना। नहीं, तू खा ना यार, तू। बनाए खात आ तू। चला, अच्छा, ठीक बा भैया, बहुत अच्छा लगा, प्यार आशीर्वाद बनाए रखा, किस्मत फिल्म के दबाए के शेयर करत जा भाई लोग, बहुत बहुत धन्यवाद।